परे ना, बस हमार बियाह कैंसिल होई है। रोहित, ये आपन रची मोबाइलिया दे, तोरे जीजा से बतियाबै। का बतियबू? हुआ मम्मी कहा तो तोहार शादी कैंसिल, कोरोना कोरोनी फैला बा। अरे मोरी माई, लॉकडाउन। काहे रे, काहे कोरोनवा? जब हमार बियाह परत है तब टैफात परत है। तोका हमसे कौनो दुश्मनी बा का? जैसे वेडिंग सीजन आए तैसे नागे की नाईं डसे बिदा चला आवत है। और जौन 2 साल से हमार चाची, मामी, मौसी शॉपिंग पे शॉपिंग किहे जाता है नु, कुल तोहरे वजह से होत है। मिल जाबा ना भगवती लूटू, फूक देब, बरिन जाबा तू। पता नहीं कौने कोने में घुसा है। और हमसे तनी दूरे रहा, हमार बियाह जब आए रची दूरे रहा तू, नहीं तो मिलबा ना तो कनवा धई के रगड़ देब गोबरे में। एक तो इतना मुश्किल से 50 चक्कर हमार बाप काटे रहा, तब जाके एक लड़किया मिला रहा, उहू में तू होए ना देबा। हमें लागत हमरे नसीब में उ बटबई नाई किहा। इतना बढ़िया लड़किया मिला रहा, उ चला जाए, ओकर बियाह हो जाए तो हम का करबई? कुल कोरोना तोहरे वजह से होता, हमारा बहुत दिमाग सरकत आटई। मिल जाबा ना तो तोहे भूज के हम खाए न उबई। वैसे तो तई एकदम ठीक रहत है, लेकिन जब बियाह के सीजन आवत है तबे टूट पड़त है। कोरोना तोका इतना पाप परे ना, बस हमार बियाह कैंसिल होई है। बाबू, हमें न तोहार बहुत याद आवता। का बताई यार, जब घरे में रचको बियाह के बात चलत है ना, तब ई करोनी कोरोना, न्यूजे में इतना कोरोना कोरोना छाए बाटे कि घरे वाले के हमरे मूडे ही चेंज हो जात है। तब अब कल ही बियाह के बात होत रहे कि यहाँ साल कैसे बियाह कइ देबे, तब तक एक जने हन न्यूज लगाए देहन, मार करोनी कोरोना के वजह से मौत होता, मौत होता, घरे वाले डराई गएन, कइ देहन शादी कैंसिल। यार, जब हमार से एक रचको बियाह के बात होता, तब ई करोनी कोरोना आ जात, हमार से बियाह कैंसिल हो जात है। ई कोरोनवा के हमसे पता नहीं कवन दुश्मनी बाटे। दुनिया भर के सबके बियाह हो जात, लेकिन जब हमार बियाह के पारी आए, तब ई लॉकडाउन लग जाए। कोरोना के सरकार अब समझ से दिक्कत बा लगत, हमार बियाह हो जाए हो दे होते। तू कुछ भी कर, पचासे जने से आवा, बियाह कई हमका लियाई चला, हम नाई जनती। अपने माई बाबू के मनावा, उनकर तो ख्वाहिश बा 200 आदमी लियावे के। तब तक ऐसे हम सब जरी। कहो बहनी, तोहार बियाहवा परा रहा, कैंसिल होई का? हम सुने हैं। अब तोहरे ही रह गया रहा, आई गया जले पे नमक डाले, कैंसिल होई गया। 2 मिनट ना आए खबर आए, तोहरे लगे पता नहीं कहाँ से खबर चला जात है। अब किल्ली उड़ावे शुरू कर दहू। कहा गा बा ना पड़ोसन की हुक होथिन, वैसे ना बदनाम हन पड़ोसिन। भले बा कैंसिल होई गया, मोट के बाटू के बियाह करे तोहसे। बहुत गाला चलत है तोहार, इतना मनबढ़ भई है, कैसे ठेकान लगे तोहार का पता। भले उन्होंने उ नहीं आए देहन, अब हैं सुधर गयन। तोहरे से के तो पनवतिये लग गवा है, तोहइन सबे दिन और रात मनावत हू ना कैंसिल होई जाए। पता ना तोहइन से का मिले, दूसरे की खुशी में आग नावत जात हू। पूछा, हमार बियाह होत रहा, तोहई कवन जलन होत रहा? तू करतू का हमरे दुल्हा से बियाह कि तोहई पसंद रहा? कैले तोहइन जा। हमेशा आग लगी रहत इनका से, एक जरत रहत हन देख के। मन कहत ना तोहरे जिभिया पर राखी लगा खींच लेई, ऐसन बोल बा तोहार। ऐसे राखी लगाए के जीभ खींच लेबू, हिचवाई लगाबा। अपने घरे के जा पहले देखा, तोहरे बिटिया से तो ठीके ही है। अपने बिटिया कुछ सिखाए दे कराई, जहाँ जाही ना झोटा उपार के खेद दे, जहाँ जाही ये कुतुर कुतुर मोबाइल ये ना चले। हमार तो मुँह ही चलत है ना, जहाँ जाही ये मोबाइल चलाई, एक पैसा के सहूर बा ना कुछ। घुमवावत अहिन खाली। अपने घरे के ना देखी, दूसरे के बोले चली अही। पहले अपने में झाँक ले, तब दूसरे के कहई। ऐसन बोलत हो तबे तो के तोहरे मुँहे लागे बहिनी।